मारे हैं, और ना पता वही का खाना बनावे आवे कि ना आवे, कि काव करे आवत कि ना आवत, काव करी। आजकल का जमाना बड़ा खराब बहिनी, लड़की लड़का अपने मन पसंदी पसंद ही शादी करत ही। हे बहिनी, हमार बिटिया इतनी समझदार है, एक एक बात हमका घर में बतावत है, अम्मा काव भवा स्कूल में, काव भवा, काव नहीं भवा, के कैसे काव कहिस, काव नहीं। यहाँ तक का कि उ कौनो काम, एक गिलास पानी पिए जाता, पूछ के जात है हमसे। हमरे बिटिया के अंदर मन में ऐसा कुछ नहीं ना। आजकल लड़की लड़का करत होइहैं अपने मन पसंद का बियाह, लेकिन हमार बिटिया इतनी सुघर है कि पूछो ना। तोहरिन बिटिया भले है बहिनी, का बताई, हम तो अपने बेटवा से हन परेशान। अरे जिद बांधे जिद कि हमका वही बिटिया से बियाह करे के, मने वही बिटिया से, नहीं तो हम कौनो कुआं ताल में जाए के कूदी परब। का करी बहिनी, ई सब देखत हमार बिटिया बहुत ठीक है। एक एक बात, कहूँ जाई हाटे बजारे मार्केट अपनी सखिया सहेलरिन के साथ, एक एक बात बतकही बतावत है। हे भगवान, हमारी अम्मा हमारी सच्चाई जानी तब काव कही। हमहू तो 3-4 साल से जइका पसंद करेन वही के साथे बियाह करा चाहित। हमारी अम्मा इतनी तारीफ कई रही, हमारी सच्चाई जानी तो काव कही, काव कही हमका भगवान। अच्छा चलो बहिनी ठीक, अब तोहार बेटवा शादी कराइए है तो लड़की वड़की देख के फिर कर लिया, उन्हीं की तरह देख के काव है काव नहीं है, का फिर करी हम। अब लड़का बच्चन के आगे बढ़ के कुछ है थोड़े। का हवे, कहीं का फोन आए? कुछ नहीं, वही सोमवती बहिनी का फोन आए। अरे उनका लड़का कौनो बिटिया का पसंद करे हैं, तो वही के बारे में बतौती, अपनी मनपसंद का शादी करा चाहत हैं। तो वही हम कहित कि ई मामले में हमारी बिटिया कहो ठीक है बेचारी, कब कहूँ जात एक एक बात बिना हमसे, बिना पूछे जांचे कहूँ ना आवे ना जाए, ना बिना परमिशन का जौन है कुछ करे। तो वही बताई थे कि हमारी बिटिया ठीक है। हे भगवान, हम कैसे बताई अपनी महतारी बाप का यहाँ, कैसे बताई? आखिर अब शादी का तैयारी हम महतारी बाप कई रहे, लड़िका ढूंढी रहे, बतावे तो परबई करी, नहीं तो कैसे काम चली? बिटिया, ओ साक्षी बिटिया। का है बाबूजी? अच्छा बहिनी, फोन रखी थे, जाने हो, हमारे साक्षी के बाबूजी आए हैं। बाबूजी, चाह बनाए लाई जाए? का है बिटिया, काहे का तनी परेशान है? अब बताई बाबूजी से, कहूँ ऐसा ना हुए हमारी बात सुन के अटैक ना आ जाए। का है बिटिया? अरे कुछ बोली है, काहे का तना परेशान देखात है? ए अम्मा, ए बाबूजी, हम कौनो बात करइया बहुत जरूरी। हाँ बताओ बिटिया, कौन बात करइया हो? ए अम्मा, ए बाबूजी, हम 3-4 साल से एक लड़का से बात करे थे, अब उहइ से शादी करा चाहित है। यही खातिर बताए नहीं पाना बेटा का, लेकिन आज तोहार बात सुन के हम सोचे बताए दई, नहीं बहुत देर होई जाई। अम्मा, ए अम्मा, अम्मा हो, अम्मा, ए अम्मा। अब का अम्मा अम्मा कर तू साक्षी बिटिया, देख नहीं ले तू तोहारी अम्मा मारे टेंशन के, आय, बेहोश होई गई। कहाँ बेचारी का अटैक आवे से बची गवा है। ए बाबूजी, ए अम्मा, हमका माफ कर दिया, लेकिन हमरे मन में जौन रहा जौ बताए दीना, बाकी आगे तोहारी पंचन के मर्जी। लेकिन एक यह बात बताए दई थे, अंते कहूँ बियाह करिहा तो हम खुश न रहब। हम जैका पसंद करेन हम वही के साथे खुश रहब। बाकी तोहार पंचन के मर्जी, अगर बिटिया खुशी चाहत हुए तो कर दियो, नहीं तो कौनो बात नहीं ना। अरे ई बात सुन के हम मरि काहे नहीं गयन? हम तो अपनी सोमती बहिनीवा से कतना तोरी तारीफ करित रहेन कि हमारी बिटिया एक एक खरवा से बात पूछ के जात है, और गिलास उठावत पानी पियत पूछ के पियत है। अरे बिटिया ई काव करे तुम आए? कहाँ का लड़िका आए, कौनी जाति बिरादरी का आए, काव करत काव नहीं करत है, आए? कुछ पता है? हे अम्मा, जाति तो बिरादरी तो अपनी नहीं आए, ठीक है, नौकरी वोकरी लाग गई है, प्राइवेट कमाए खाए ले आवे अम्मा, रहो खुश रहबे। हे बिटिया, काव करके बैठ गई? अरे अच्छा दुआर मुहार तोहरी खातिन लगाए हैं तोहारी बुआ, आए? अब काव हम बताई काव ना बताई? अरे दूसरे का हम कही तो हमारी बिटिया यह काम करे बैठी है। अब का होई साक्षी के बाबूजी, आए? का होई? हमार नंदा रानी जौन बियाह लगाए हैं उनका मिनहा करे के पड़ी। अब वो चार ठई बातें सुनाई हैं। कौनो बात नहीं हे अम्मा, हम नहीं चाहे कि तुम चार ठई बातें सुनो, तुम बियाह कराए दिया जहाँ चाहते हो। अरे कैसे कराए दिया बियाह, आए? हमरे पंचन के चाहे से का होई, जब तो खुश से ना रही दूसरे घर में जाए के, तो अब तब बियाहवा करावे के परबई करी। कहाँ का कौनिया गाँव का है बताओ, अब ओका फोन करके बताई दियो कि हम ओके घरे देखवा आवे वाले न, वे हमरे घरे आवे। ठीक है बाबूजी, हम बताए दे थे। हे अम्मा, एक बार वह लड़की के देख तो लिया, तुम्हरे समझ में आई। ये अम्मा अच्छी है, स्वभाव के अच्छी, सब कुछ अच्छा, जौन है ओकर महतारी बाप अच्छे, संस्कार अच्छे लड़की के। अरे भैया, स्वभाव है, संस्कार देवर बबुआ थ्वारे हाथ है, हैं? देवरानी आवे, अब काम धंधा वही का आवत है कि नहीं आवत है, काम है काम नहीं ना, हैं? ऐसे बिना जान परिचय के बियाह कहाँ कइ लिए, हैं? सासू अम्मा का बहिनीवा भौजी, एक बार देख तो लियो जाए तू पंचे, काहे नहीं समझ में आवत है? आय, हमका उ कहूँ नहीं करे, हमका वही लड़की के साथे शादी करे, साक्षी के साथे। हमका सिर्फ साक्षी पसंद है, बाकी हम अंते करवइहैं तो हम बियाह न करब। हे बेटवा, पगलाए गवा है का? आय, अरे वही का ना हम पंचे जानी न बूझी, काव आवत काम धंधा में, काव नहीं आवत है। आय, हम ऐसे शादी बियाह कर लई, हमरे घर में ऐसे बसा रहे? आय, अरे 10-10 बीघा का खेती भैया, हमरे घर में कटवही, पिटवही, लगवही, निरवही, सब्बई करे के परी। अउ का नहीं देवर बबुआ, आखिर का सारी जिंदगी हमई काम करा करबै का? आय, हमहू का खेत छुट्टी चाही देवरानी आवे के बाद। चला भैया के लव मैरिज होई त हमरी होई जाई कम से कम, हम तो यही सोच सोच खुश होई रहेन। अम्मा, एक बार हमरे बारे में तो सोचो, हमरे खुशी के बारे में तो सोचो। आय, तुम पंचे अपन अपन गाए रहे हो, आखिर आई तो काम धंधा काहे ना करी? माफ करे सासू अम्मा, बोले तो ना चाहिए, लेकिन फिर भी बोलित है। वो का है ना, लव मैरिज वाली पतोहिया, लव मैरिज वाली माने लड़की आजकल टिकती नहीं ना। अब देख लिया सासू अम्मा के आवे, काम धंधा देख के डराए जाए, अपन लहंगा लुंगरी उठावे लइके चल दिए। भौजी तो भड़कावे में लागे, हमार सपोर्ट नहीं करती और भड़काए रही। हे भैया, चिंता न करा, हम हैं तोहरे साथे। Thank you बहनीवा, कम से कम केहू तो है हमें सपोर्ट में बोले वाला। ए अम्मा, एक बार देखवही कर लिया, समझ में आवे तो करे, ना समझ में आवे तो ना करे, बस बात खत्म। चलो ठीक है, लड़की वालन का यहाँ बुलाए लिया, हमहू पंचे आधी रास्ता में यहाँ अपन सब जने मिला चले, हुएँ बात बतकही होई, ठीक है? हमका समझ में आई, बातचीत से हर चीज पूछब, परीक्षा लेब, समझ में आई तो हाँ करब, नहीं तो भैया हम ना करब। हाँ। हाँ अम्मा, हमका मंजूर है। देखो भाई, हम शादी तो कइ द्याबै, लेकिन हमका ई बियाहे पर भरोसा नहीं ना। अरे आजकल लव मैरिज, लव मैरिज चलत नहीं ना, हम कैसे मान लई? अबे बिटिया हमारी है नादान, रिश्ता भले देखिस, लेकिन देखो भाई, हम दहेज द्याब ना। यह हमार शर्त है कि अगर शादी अगर 1 साल तक टिक जाई, तो 1 साल बाद ही हम दहेज द्याब। तुमका का लागत बहन जी, हम दहेज के लालची हन कहूँ? आय? अरे दहेज न दिया है तो गांव समाज में यहाँ हमारी इज्जत ही है, बिना दहेज के हम शादी कैसे कइ लई? हे भगवान, ई रिश्ता तो बनत बनत बिगड़ी जाई। ई काहे बोलती नहीं राजू कुछ? अब हम का बताई, रिश्ता कैसे संभारी? साक्षी अपने महतारी बाप का काहे नहीं समझाए रही? आखिर कुछ ना कुछ तो दहेज दियइन का परी, हमारी रिश्तेदार चार ठाई आई हैं, नात बात आई हैं तो का कहिहैं, ना मिली कुछ तो। अरे अम्मा, कौनो बात नहीं, ना दहेज दिया है तो 1 साल बाद ही दिया है, दिया है तो है ही। कइ लियो, हमका तो भाभी ठीक लगती दिया खाए में। चलो केहू तो बोला हमारी कइती, लागत नंदरानी हमार ठीक है। ए अम्मा, रिश्तेदारन का का करे कहिहैं? आय, देखो, देखे सुने में साक्षी कितनी अच्छी है, काम धंधा सब कई लेती, पूछ पछोर लियो। जौन है कि का करे कहिहैं, दहेज 1 साल बाद ही सही, दिया है तो है ही। ए साक्षी, अरे खेते में काम धंधा करे तुमका आवत कि नहीं? बताओ भला, हमरे घर में 10-10 बीघा खेती ऐसे बैठे बसर ना होई। जी मम्मी जी, हमका सब काम धंधा करे आवत, घर से लइके बाहर तक का सब। तो ठीक है समधिनी, हमारी एक शर्त सुन लियो, आपन बिटिया का दहेज न दिया है, 1 साल बाद दिया है। तुमका जब भरोसा नहीं हमरे बेटवा के ऊपर लव मैरिज पर, तो हमहू का भरोसा नहीं तोहरे बिटिया के ऊपर। आजकल लव मैरिज वाली पतोहिया टिकती नहीं ना। तो का कहवा चाहतू समधिनी? हमारी एक शर्त है। अब तो कौन शर्त दिए जात ही अम्मा? देखो जौनी तना तुमका हमरे बेटवा के ऊपर भरोसा नहीं, वही तना हमका तोहरी बिटिया के ऊपर भरोसा नहीं। का पता अबे कही रही कि हम काम धंधा सब कर लिया, अबे घरहू का बाहरहू कर ले, हमरे घरे जाके नौटंकी कर दीस तो अगर यह बाई चांस शादी ना चली, जैसे तुम कही रही कि 1 साल तक का शादी चली तो हम तब 1 साल बाद दहेज दियाबे इंतजार करके, तो वही तना हमहू कही था। अगर शादी ना चली, छोड़ी छुट्टा के नौबत आएगे, तो तोहरी बिटिया के 1 रुपया का खर्चा ना मिली, बताए दई था। तब तो हम यह रिश्ता करब, ई शादी मंजूर है, नहीं तो नहीं। ई शर्त अगर तुमका मंजूर हुए तो हम शादी करब, छोड़ी छुट्टा के बाद 1 रुपया ना मिली हरजाना तोहरी बिटिया का यहाँ। अरे अम्मा, ई कौन शर्त आए धई दी है, आए? अरे उनका चिंता जाहिर हुई, अपने बिटिया का टेंशन ले रहे हैं, चिंता कर रही हैं, और तो काहे का टेंशन ले रही है? साक्षी हमका छोड़ के कहीं ना जइहैं और कहूँ ना जइहैं। काव समझ में आए रहा तुमका? आई, ई तो रिश्ता शर्तन पहिया होई रहा। का कहिन जाए फिर, जब हम पंचे आगे आगे शर्त धरेन तो वो धरिनी। अरे अम्मा, तो शादी के लिए हाँ कर दे बस, रिश्ता निभाउब ना निभाउब हमारे पंचन की जिम्मेदारी है। कौनो शिकायत का मौका ना मिली, रिश्ता अच्छे से निभाउब हम पंचे। तुम काहे टेंशन ले रही हो? आ साक्षी वही बीती नहीं जही बीती तुम सोची रहे हो। हे बेटवा, जौनी तना तोय सोची रहे है कि साक्षी वही बीती नहीं, वही तना उनके महतारी बाप का तो तोरे बारे में सोचे के चाहिए कि तोय यही बीती नहीं ना। आए, इतनी बड़ी शर्त धर दीहिन कि बियाहे के 1 साल बाद दिया है दहेज, इंतजार कर लिया है कि रिश्ता ठीक ठाक चली रहा कि नहीं। आए, यहाँ कौनो शर्त आए? कबो यहू तरह देखे है कि बियाहे के 1 साल बाद ही दहेज मिला? चार ठाई मनई आए के हमरे दुआरे पर के लौटी जइहैं, तो 1 साल बाद दहेज मिली, तो वैसे फायदा ही का है? तो यही खातिर बेटवा हमहू शरत रखेन है, जब छोड़ी छुट्टा होई, मान लिया कौनो कारण से, तो कम से कम हरजाना तो न भरे के पारी, हमहू न दियाब। यह शर्त अगर इनका मंजूर है, तब तो हम इनके बिटिया के लइके बेह के अपने घरे आउब। का कहा था साक्षी के बाबूजी, अगर काल का रिश्ता ना चली पावा, आए, तो हमरी बिटिया के 1 रुपया का हरजानो ना मिली, काव कहत हो, काव कइन जाए फिर? हे अम्मा, हे बाबूजी। ए अम्मा, काहे के तू पंचे टेंशन लियात? हम ई रिश्ता बहुत अच्छे से निभउबे राजू के साथ। आप लोग टेंशन ना लियो अम्मा बाबूजी, काहे के टेंशन लिया? तोहार बिटिया खुश रही, ई नौबती ना आवे द्याब अम्मा बाबूजी। छाड़ी छुट्टा की नौबत ना आवे द्याब, सात जनम तक का ई रिश्ता निभाउब। चलो ठीक है बिटिया, तोहार ई आंसू देख के हम ई रिश्ते खातिर हाँ कर रहे ना। हम जानित है अम्मा, तुमका हमार चिंता है, लेकिन चिंता करे के कौनो जरूरत नहीं ना। राजू बहुत अच्छे इंसान है। चलो ठीक है बिटिया, हमारी तरफ से ई शर्त मंजूर है, शर्त के साथ रिश्ता मंजूर है। आगे निभाउब और ना निभाउब तोहार जिम्मेदारी है, अपनी किस्मत पे यहाँ अब तुम चलो। हे बहन जी, हमका ई रिश्ता मंजूर है, तोहार शर्त भी मंजूर है। हो बहन जी, तोहार शर्तो मंजूर है हमका, शर्त के साथ रिश्ता मंजूर है। ठीक है बहन जी, शादी के तैयारी करत जाओ फिर। चलो बिटिया चलो, अब तो खुश हो तुम? हाँ अम्मा बाबूजी धन्यवाद, जौन हमार कहा माने। हे भैया, अब तो खुश हो तुम? हे भाभी, ए टेंशन ना लियो तुम, हम हैं ना तुम्हारे साथ। ऐसी कबो नौबती ना आई जौन शर्तन के आधार पर रिश्ता चले। नंदरानी, हम सब समझित है, ऐसा रिश्ता निभाउब ना कि सासू मम्मी सब को खुश होई जाए कि हाँ, का पतोहिया मिली है। हम चाहित थोड़े कि हम राजू से कबो अलग होई, इतना प्यार न करित होई तो कैसे हम रिश्ता कई लेत। हे देवरानी जी हे, खाली प्यारे से रिश्ता नहीं चलत है, कामो धंधा खूब करे के परत ही घर में। ए भाभी, तो नईकी भाभी कहाँ मना कर रही काम धंधा करे के? कही तो रही बिचरिया, अब आई है, पहली रसोई बनाए रही, तुमसे तो सलाहो नहीं लिहिनी, जौन उनका आए रहा जो बनाए चुनाए रही। का हो देवरानी जी, बटुए में खीर कब से बने लागी? जब से हमार नईकी भाभी आई तब से बने लागी। अब उनका बिचरिया को कौनो बर्तन नहीं मिले तो बटुए में बनाए डारी। वैसे भाभी तुम काहे इतनी टेंशन लेतू, बनावे खवावे को निका है, पहली रसोई रसम निभावे का। जब से नई भाभी आई जब से तोहारी कुछ अरमान आसमान का छुई रहे हैं। ए भाभी, त अरमान आसमान का छूबे करी, हमार नईकी भाभी आई, वहाँ लव मैरिज वाली भाभी आई घर में, तो हम सोचित काहे ना हमहू लव मैरिज कई लई। ओ, यह कही, त यह पूरा मामला समझ में आवा हमका। समझ गई भाभी, समझ में आएगा तुमका पूरा मामला। कौनो बात नहीं जेठानी दीदी, तुम ही बैठी जाओ, जौन है कि अबे बस हम बनाए लेई तो फिर सबका बुलाओ। साक्षी, खीर बनि गई कि नहीं तोहारी? अरे लियो, भैया आए गए। ए भैया, टेंशन ना लियो, भाभी के साथे हम हैं ना काम करवावे का। जहाँ इतनी प्यारी बहिन रहा, हुआँ टेंशन लिए कौन जरूरत ही? नईका के आए, हमारी कहू अब घर में सुनवाइये नहीं ना। जाए जाए अम्मा का बुलाए लाई, सासू अम्मा का, देखा आए, खाए पिए आए सब जने। ए भैया, तोहार बहिन तोहार साथ दिस बियाहे मइहाँ, अब हमरे बियाहे में तुम साथ दिहा। हाँ, हाँ, बहिनीवा, बिल्कुल, काहे ना साथ द्याबे। इसे कैसे लोग दुनिया में बसे हैं, बताओ भला। एक हमरे लड़िका का रिश्ता करिन है, और काव कहिन कि 1 साल बाद दहेज दियाब, मने जब अजमाए लियाबे तब, मने जब रिश्ता चली तब। हाँ, ऐसे ऐसे लोग पड़े हैं दुनिया में। वैसे जस हम सोचित रहन कि लव मैरिज वाली लड़की ना टिकी हमरे घर में, ना कौनो काम धंधा के सहूर रही, लेकिन जस आई है पहली रसोई के रसम संभारिस है, खीर वीर बनाइस ही बड़ी टेस्टी। अरे सब टोला मोहल्ला वाली के मेहरिया जौन है अंगुरी चाटत रही गई। चलो अब आगे देखी तो का होत है, अबे तक का तो ठीक ही चली रहा सब। सासू अम्मा, ला हम तोहरे ग्वाड़न में तेल लगाई दई। काव बताई, एका तो हम बड़ी लव मैरिज वाली समझे, नहीं तो बड़ी संस्कारी देखात है। जैसे लागत हमरे बेटवा का बियाह अरेंज मैरिज में भवा, हमरी पसंद का। इन्हीं कि हमारे बेटवा का पसंद अच्छी नहीं रही। का सोची रही सासू अम्मा, ला पाँव दबाए दई अच्छे से। देख लियो, आज तक का हम सासू अम्मा का अपने तेल नहीं लगावे बैठन ग्वाड़े, मालिश नहीं करा, सेवा नहीं करा है, जौन कि हम अरेंज मैरिज वाली पतोहिया आहिन। लेकिन ई देखो कौन करतबे देखाए नहीं जानी बूझ के कि हमहिन के खाली मया दया करें सासू अम्मा। मने अपने रिश्ते में खरी उतरा चाहती, खरी। शर्तन के साथ यह रिश्ता भवा है, रिश्ता थोड़े ज्यादा दिन टिकी। ई का जनती होइहैं, छोटी मोटी सेवा करे मइहाँ सासू अम्मा खुश होई जइहैं। करब जतना सेवा करे के होए, हमहू तो देखी। अरेंज मैरिज वाली में, लव मैरिज वाली में का अंतर रहत है? अरे जौन ममता, जौन प्यार दुलार हमका मिली अरेंज मैरिज सासू अम्मा का पसंद की हम आहिन, वह थोड़े प्यार दुलार इनका मिली। ई तो देवर राजा का पसंद की आही ना, हमें सासू अम्मा का पसंद की थोड़े आही। अरे पतोहिया रहाई दे, काहे कहिया इतनी मालिश करत सेवा करत ही? ए सासू अम्मा ए, एह लिए सेवा करती ही ना कि तुमका खुश से कई सकाए, मलाई मक्खन लगाई सकाए। अब देख पतोहिया सेवा तो करिन रही चाहे जस होई, लव मैरिज वाली पतोह है, तोहिका तो अपनी पसंद का लइके आना, आज तक का हमरे गोड़े में तेल नहीं लगाए। देख लियो, सासू अम्मा का देख लियो नहीं, मारी ग्वाड़े में तेल का ना लगाई दे रही, देख लियो कतनी तारीफ। ई तारीफ तो हमसे बर्दाश्त नहीं ना। ई घर मा जेठनी सासू को भड़काए रही, ई घर मा जेठनी सासू को भड़काए रही। जब ले सासू मोरी खाना मांगे, जब ले सासू मोरी खाना मांगे, बैठी के सासू संग गप्पे लड़ाए रही, बैठी के सासू संग गप्पे लड़ाए रही। ई घर मा जेठनी सासू को भड़काए रही। जब ले सासू मोरी हंसी के बोले, जब ले सासू मोरी हंसी के बोले, जब ले सासू मोरी हंसी के बोले, बैठी के जेठनी तबाही मचाए रही। बैठी के जेठनी तबाही मचाए रही। ई घर मा जेठनी सासू को भड़काए रही। ई घर मा जेठनी सासू को भड़काए रही। जब ले सासू मोरी सोवन को जाए, जब ले सासू मोरी सोवन को जाए, जब ले सासू मोरी सोवन को जाए, बैठी के सासू संग चुगली मचाए रही, बैठी के सासू संग चुगली मचाए रही। ई घर मा जेठनी सासू को भड़काए रही, ई घर मा जेठनी सासू को भड़काए रही। का हो देवरानी, ई तो तुम तो हमहिन का ताना बाना सुनाई दिहा। अरे नाही जेठानी दीदी, ई तो गवनई आए रही, बाकी तुमका जो ठीक लागे तो समझ लिहे तो अच्छी नी बात है। बाकी ई गाना आए रहा तउन हम सुनाई दीना है। जब भड़कावे वाला काम करिहो जेठानी जी तो सुनबई करिहो। कैसा लाग पतोहिया छोटकी दुलहिन का गाना? बहुत नीक लागे सासू अम्मा, बहुत नीक लागे। तुम तो दांते फड़बई करिहो। टेंशन ना लियो देवरानी जी, एक साल के भीतरे भीतरे छाड़ी छुट्टा ना कराए दीन तो तोहार महतारी बाप दान दहेज दिए क हियाँ नौबती ना आई। आज बड़की पतोहिया के गजब का मिर्ची लागे। तो का करी, छोटकी दुलहिन जब से आई है कौनो गलती नहीं करत है। जतने सोचे रहेन है कि लव मैरिज वाली पतवा है, गलती पर गलती तो करबई करी, वतने यह संस्कारी निखरी। चलो, अबे तो टाइम बाकी है, देखी तो आगे आगे काव काव करत है। हाँ अम्मा। हे बिटिया हे, कैसे हाल चाल है तोहरे ससुरे के? कुछु कहती तो नहीं तोहरी सास, ई खातिन कि दान दहेज तो दीन नहीं गवा बिटिया। अब बिटिया काव करी, तोहरे भले खातिर नहीं दीन गवा है। काहे से कि पहिले इंतजार तो कर लई तोहार ससुरे वाले कही बीती हैं, कही बीती नहीं। दान दहेज तो खरीदा सब रखा है सामान, लेकिन जब तक एक साल तक का हम इंतजार न कई लियाब, अजमाए न लियाब, जब तक हम दियाब ना, देखी तो ई अपने शर्तन पर खरे उतरत कि नहीं, कहूँ हमरे बिटिया का मार पीट के भगाए दिए। आजकल का जमाना बड़ा खराब है। नाही अम्मा, ऐसी कौनो बात नहीं ने, हियाँ सब को बहुत अच्छा है। दमाद बाबू कुछ कहत तो नहीं ना दहेज वहेज के बारे में? अरे नाही अम्मा, वही कैसे कहिहैं, उनका कुछ कौनो फर्क नहीं पड़त है, उनका तो रिश्ता मंजूर रहा, हमसे बहुत खुश हैं। आ सासू मम्मी भी कुछ नहीं कहती, सासू अम्मा बहुत खुश हैं। दहेज के बारे में तो एको दिन बातें नहीं करीन। चलो बिटिया ठीक, अबे देखी तबे कौन बड़े दिन भाई हैं, अबे और अजमाए लई, बाकी तुम टेंशन न लिहो, तोहार दहेज के सामान घर मा सब रखी एक कमरा में बंद। नाही अम्मा, टेंशन काहे बात के, सब जने खुश रहा दोनों परिवार, हमका तो बस यही चाहिए। हाँ बिटिया, तुम तो समझदार हो, लेकिन ससुरे वालेन का हमका देखे के ना। चलो ठीक है अम्मा, तोहार दामाद आए गए। चलो ठीक है बिटिया, फिर रखी था फोन। साक्षी, कैसे बात हुआत रही? घर से बात हुआत रही का? हाँ जी, घर से बात हुआत रही, तुम्हारी सास से। हाँ, सास तो आवे करेन, अपनी अम्मा से बात करतू रह्यू? हाँ, हाँ, अम्मा से बात करित रहन, तुम्हारे बारे में पूछती रही, घर भरन के बारे में पूछती रही। हम कहा सबको ठीक है यहाँ। लियो, अच्छा समोसा लायन है, खाई लियो। समोसा? तो का हुआ अकेले हमहिन खाए लई? घर भरन खातिर नहीं लायो का? जेठानी दीदी हैं, सासू मम्मी हैं, लड़िका बच्चा हैं, जेठ जी हैं। देखो, अकेले खातिर लाए होइए तो हम ना खाबे बिना सबका दिहे, जब तक सब जने ना खइहैं। आखिर कौनो चीज लावा करो तो 10-12 जने हैं तो 12 चीजें लावा करो। अरे, अरे साक्षी, रुक जाओ, स्टॉप लई लियो, बातन में यहाँ बोले जाए रही, हमहू तो जवाब दिए दियो। सबकी खातिर लाए ना, सबका दई दियो, तुमहू खाई लियो। अरे बाप रे बाप, हम तो कौनो चीज अपने मनसवा से मंगाइत है, तो चुप्पे कोठरी में घुस के खाए लेइत है। आ हियाँ देखा, देवर जी लइके आए हैं, देवरानी जी पूछ रही, सबकी खातिर लइके आए हुए तो खाबे, नहीं तो ना खाबे। मने हमारी सोच गलत लागत है, जैसे देवरानी जी वैसे स्वभाव है बड़ी अच्छी। चुप्पे अपने कोठरी में भाग जाई, नहीं जान जइहें पाछे पाछे बातें सुनती तो का सोचिहैं सब जने। चलो ठीक है, सबकी खातिर लइके आए तो ठीक, अच्छी बात है। ध्यान रखे, कौनो चीज लइके आवा करे तो घर भरेन खातिर लइके आवा करे, अकेले हमका खाब पसंद नहीं ना। अरे हाँ, तुमका हम बहुत पहिले से जानित, आज से थोड़े जानी रहेन तुमका। तुम्हरे साथे 3 साल से रही रहेन है, इतना न जानी पउबे तोहरे स्वभाव का तो का जानी पउबे डार्लिंग। अब डार्लिंग डार्लिंग कहब बंद कर दियो, ठीक है? अब जौन है बियाह करके तोहरे घरे आए गए ना, अब डार्लिंग का कहे के? अरे यार, तो तुम बदल थोड़े जइहो, आही तो हमारी डार्लिंग है। चलो अच्छा ठीक है, बातन में उलझाए रही है तो हमार समोसो ठंडे होइ जइहैं। जाई जेठानी दीदी का, सासू मम्मी का, सबका दई दई जाए प्लेटन में निखारी निखारी के। आ बैठा, चले हाथ गोड़ धोए के सासू अम्मा लगे, तुमहू को निखार के लइके आई प्लेटे में, खाई लियो। खा लियो जा सब जने गरम गरम समोसा, नहीं ठंडाए जइहैं। ए चाची, हमहू खाबे समोसा। हाँ बाबू, देखा भाई, हम तुमका खवाई थे, तोहार चाची अपने हाथे से खवाई है। हमार देवरानी है बड़ी अच्छी स्वभाव के, हमारे लड़िकन में कौनो भेदभाव नहीं करत, अपने लड़िका के तरह मानत जानत है। हे बड़की भौजी, हमार छोटकी भौजी हइये है इतनी कमाल के। अरे वो तो है इतनी कमाल के, तोहू होइ जाओ ई घर में अत्ती कमाल के तो कितना अच्छा लागे। हे अम्मा, खाए लियो गरम गरम, नहीं ठंडाए जइहैं, सब जने एक एक लइ लियो। अब भैया जही अइहैं ड्यूटी पर से, जही अपन खाए लिया है। खाए लियो सब जने, फिर खाना वाना वही हिसाबे से बनावा जाए, जौने हिसाब से जैका भूख होए। देखा, हम तो समोसा खाए लियावे तो भैया हमरे न रहि जाए भूख। आ तुम पंचे अपन सब जने खात जा, बनावत जा। तब का, खिचड़ी डाल दियो देवरानी, और का करी? हाँ, फिर जब कहू को ज्यादा भूख है न रहि जाई तब। हाँ हाँ भौजी, खिचड़ी डाल दियो, माठा धारा ये, जैका अपन खाए खोई घिउ खिचड़ी माठा जौन खाए खोई खाए लई। ठीक है, खिचड़ी दाल भात कुछ बनाए लीन जाई, खाए लिया जा। हले दाल भात बनावा है, रोटी नहीं सेंकी पावा है। चलो कोनो बात नहीं ना। साक्षी के बाबूजी, हमका कुछ कहइ का रहा है। हाँ साक्षी की अम्मा, बताओ ना। हम का कहित रहन, 6-7 महीना साक्षी का बियाहे का होई नहीं गई है। अब जाए के दहेज का सामान जतनी है सब दे तू जाए लदाए के। वो का है ना, अब हमारी बिटिया राजी खुशी से रहत है, और लागत सबके दिल में दिल मिल गए हैं। नहीं आज तक का 6-7 महीना होई गई, कौनो बात बतकही तो होबई करतई। अगर ऐसी कौनो बात होते तो हमारी बिटिया बतौते जरूर। बिटिया का काली फोन करा रहा तो हमारी बिटिया बड़ी खुश लागत रही। तो यही खातिर हम कहित कि वी तो मंगिहे ना अपनी तरफ से दहेज का सामान। मनई बड़े भले निखरे, बड़े अच्छे मनई निखरे, जस हम सोचित रहन वस नहीं न। तो यही खातिर कहित रहन कि सामान अमान दहेज के अपन लदवाई के दे तू चले। आ हमहू चलित अपनी बिटिया का घर दुआर देख लइत, आ मिली मुलाकात कई लइत सबसे, समधिन से माफी मांगी लइत कि हमार सोच ठीक नहीं रही। चलो जस तुम कहा, फिर काल सबेरे न वही का चोखे ललावा का ट्रैक्टर कही दई, वही लदाए के चलो दे आई चले, तुम मुलाकात कई आ चले। हाँ, यह ठीक रही। अब का करा जाए, हमारी बिटिया निपटी गई, वही घर में खुश है, और का करेगा? अच्छा भवा रहा, वही के मनपसंद का बियाह कराई दीन गा रहा। नहीं अंते कहूँ करावा जाते, हमारी बिटिया ना खुश रहते तो उसे फायदा का रही? सही बात आए, कबो कबो लड़िकनों का सुन लिए का चाही। कबो कबो महतारी बाप अपने जिद के आगे अड़े रहत है, लड़िकन का खुशी का नहीं सुनती हैं, फिर बाद में यहाँ वही लड़का लड़की जौन है खुश नहीं रहती, और जौन है रिश्ता नहीं निभाए पउती, रिश्ता जौन है कि बर्बादी के ओर चला जात है। यही लिए महतारी बापों को चाहिए कि लड़िकन का सुन लिए का चाहिए। चलो ठीक है, काल चला जाए, दे आवा जा, मुलाकात ही कई लीन जा सबसे। काहे का ना खइहा बाबू? आ? खाना खा लियो, खाना खाए के तब स्कूल जावा जात है। नहीं चाची, हम ना खाबे खाना, हमका भूख नहीं ना, हम ना खाबे, हम ऐसन चले जाबे स्कूल। ई तो बहुत गलत बात आय, ऐसन स्कूल चले जइहा, आ जब खइहा ना तो पढ़ाई में तुमका मन लागी? आय, मेम पढ़इहैं का से कबूतर, आय, एक दुई, वन टू थ्री, तो फिर तुमका नीक ना लागी पढ़े में। यहाँ पेट भरा रही तो मन लागी पढ़े में। बाबू, खाए लिए तो फिर जा स्कूल है। वाह री देवरानी जी, मानी गए तुमका, इतना प्यार प्रेम से तो हम अपने लड़का का समझाए के नहीं खवाई था। अच्छा ठीक है चाची, जब तुम कहत हो तो हम खाई ले आब। वाह बाबू वाह, अपनी चाची के कहा मान जा, सबका कहा माना करो, ठीक है? अरे वाह चाची, हमरे मन के पीली पीली वाली दाल बनाया है। अउ का, हम कहा हमार पिंटू बाबू खइहैं, तोहरे मन पसंद के दाल बनावा है। देखो, खाई लियो हाली से, जाओ स्कूल है, रोटी खाओ, भात खाओ, ठीक है? हाँ, तबहिन तो जल्दी बड़े के होई जइहो। खाई लियो पिंटू, खाई लियो, चाची इतने प्यार से खवाए रही। खाए के फिर चलो, आज जौन है मेम हमहू के बोलाइन है, पेरेंट्स मीटिंग है। कौन साड़ी पहिनी छोटकी, समझे में नहीं आवत है हमका। ए दीदी, वहाँ हरकैया वाली पहिन ले ले तू, परस करके धई दीना है। काल पिंटू बताइन ना है कि काली हमें मम्मी का जाए का स्कूल है, तो हम कालिन धोए के प्रेस करके धई दीना है। सही में छोटका, जब से तुम आई गई बड़ा आराम मिल जात है। यह लागत है तुम्हरे बिना सब सून लागत है। अब तो तुम्हरे ऊपर डिपेंड सबई कऊ रहत है, तुम ना हुआ तो आधा काम ना हुए घर का। तुम्हरे आए से हमका कितनी हेल्प मिल जात है। अब देख नहीं ले तू, पिंटू का यहाँ रोज खाना खवाए के हम नहीं पठाए पाइत स्कूले, बिना खाना खाए चले जात ही। अब देखो, जब से तुम आई गई है, कैसे न कैसे मनाए दनाए के खवाए के तब पठौती स्कूले। तोहरे आए घर में रौनकई बढ़ी गई जैसे। अरे जेठानी जी, तो तोहार बड़प्पन हुआ है। चलो अच्छा, हम वह साड़ी धोती पहिर लई, पहिर के चली जाई पिंटू के स्कूले। हले बाबू, हले, अपने हाथे खाए सीखा अब खाना, हाँ, 6 साल के होई गयो। ठीक है चाची, हम खाए ले आब। लड़िकन का धीरे धीरे हंसे सिखाइयो तो अपने हाथे खाए ले हैं। अरे पिंटू बाबू, खाना खाए रहे का? हाँ चाचा, हम खाना खाए रहे। कैसे आज बड़ी जल्दी ड्यूटी पर का तैयार होई गयो? हाँ, आज थोड़ा बाहरी लोग आए रहे कंपनी में, तो थोड़ा जल्दी जाए का है। चलो अच्छा ठीक है, टिफिन पैक करके धर दीना है, चलो दे दे, चलो लिहे जाओ। का करे का, हम लइ लिया भाई, पिंटू का यहाँ खाना खवाई दियो। जब से तुम आए गई पिंटू का खाना खाए लाग, नहीं तो भौजी के हाथे से तो खाने नहीं खात रहा, स्कूल ऐसे चला जात रहा। चलो ठीक है, हम खवाए दे थे, जब ले लिए जाए टिफिन। बस हम तो तुमसे मिले चले आना है कि मुलाकात कर ली तो जाई। तुम तो ऐसे कहा तो जैसे हुआ कौनो हम विदेश में रही थे। अरे घरहिन में तो रही, तब तोहरे साथे रही थे। हाँ, अब कौन हुआ मुलाकात ही करे के, जही स्कूले में पढ़ित रहन, दूर से मुलाकात कर दे आवत रहे, अब तो पासे में रही थे। तब का भा, पासे में रहतू तो मुलाकात ही न करे की चाहिए। एक नजर तोहार चेहरा देख ले तो जाए के मन करत है ड्यूटी। हाँ, भैया भाभी कितने प्रेम से रहा थी। यहाँ है लव मैरिज का फायदा। चलो अच्छा जा, बतकहिन करा करियो, देर नहीं होई रही अब। अरे जाई था डार्लिंग। डार्लिंग तो हाँ ना छूटी कहा अब। भाभी, ए भाभी। आवा नंदरानी, खाना बनाए भन खइहा। ये भाभी, खाना पीना का मारो गोली, तुमसे एक जरूरी बात करे के रही। कौन जरूरी बात करे के रही नंदरानी? ए भाभी, जौनी तना तुम अब भैया लव मैरिज करे, वही तना हमहू कहू का पसंद करे हन। हमार लव मैरिज करवाए दियो ना भाभी। हम जानित हमें घर में अम्मा मनिहैं ना, बाबूजी ना मनिहैं, बड़े भैया ना मनिहैं, लेकिन ई तुहार काम है, जौनी तना तुम अंचे करे वही तना हमरो करवाए दियो ना। हमें साथे कॉलेज में पढ़त ही। चलो अच्छा ठीक है, कोशिश करबे, पहिले तोहरे छोटके भैया का पठौबे, उनका घर दुआर देखी आवे, उनसे मुलाकात कई आवे, सब कुछ उनका ठीक लागी तो हम पंचे सासू अम्मा से बात करब फिर, ठीक है? अरे भाभी, हम बताए नहीं सकित हम कितना खुश हन तुमसे। हम जानित रहन हमार छोटकी भाभी जरूर हमार साथ दिया है। अच्छा चलो ठीक है, आओ खाना परस दे, खाए लियो। पतोहिया, वो छोटकी पतोहिया, अरे बाहर निकल के आइया बहिनी, तोहार मम्मी पापा आए हैं। ए भाभी, कहूँ तोहार मम्मी पापा तुमका लिए तो नहीं आए? आ शर्तन पहिया शादी भय रहा है, लेकिन ऊ शर्त तो कौनो मायने नहीं रखत है। कौनो भैया से तुमसे लड़ाई झगड़ा ना भवा, ना तो जौन है अम्मा से लड़ाई झगड़ा भवा, ना तो भौजी से कहू से नहीं भवा, सब कुछ तो ठीक ठाक चली रहा, फिर काहे तोहार मम्मी पापा आए हैं? पता नहीं, अबहिन तो काल्हि जौन है अम्मा से बात भई, कहा हम कहती रही अम्मा कि कहू कुछ कहा तो नहीं, दहेज वहेज दीना नहीं तो कहू सुनावत तो नहीं, तोहार सास वास तो कुछ नहीं कहती, तो हम कहा नहीं अम्मा, हियाँ केहू कुछ नहीं बोलत है, अब बहुत अच्छे से हम रहित राजी खुशी से, फिर भी हमार अम्मा बाबूजी आए, कौनो शिकायत तो हम ना करेन, शिकायत का मौका ही नहीं रहा तो कौन शिकायत हम करी, कौनो ऐसी बातें नहीं भई हियाँ। अरे छोटकी पतोहिया, चलिया बहिनी, तोहार मम्मी पापा आए हैं। आई थे सासू अम्मा, आई थे। चलो देखी चले भला। ए भौजी, हमें डर लागे लागे कहूँ तोहार मम्मी पापा तुमका लइके न चले जाए। ए भौजी, जाए न छाड़ के, भले शर्तन पर तोहार शादी भई है, लेकिन उ शर्त तो कौनो मायने नहीं रखत। तुम पंचे अच्छे से रिश्ता तुम भैया निभाए रहे हो, कौनो कमी थोड़े तोहार रिश्ता निभावे में यहाँ जायो ना। हाँ। अरे नहीं, ऐसे कैसे? ये हमार घर परिवार आए, जौन राजू जी का छोड़ के हम थोड़े तुमका सबका चली जावे। ई की खातिर तो हम हियाँ आएन शादी होई के। चलो अच्छा देखी चले पहिले भला। जौनी तना हमार छोटकी पतोहिया हमार पूरा घर संभाल लिहिस है, अब तो हम अपनी पतोहिया का जाए ना देब, अगर लिए आए हुई हैं तो। अम्मा, बाबूजी नमस्ते। अरे नमस्ते बिटिया नमस्ते, सब कहू घरहिन में है। हे पतोहिया, पूछ तोहरे अम्मा बाबूजी काव करे खातिर नहीं आए हैं? अरे समधिनी, हम कहा कि इतने दिन होई गई, दहेज वहेज घरहिन में धरा पड़ा है, वो का है ना, हम खरीद के पहिले धर लीना रहे बियाहे के, तो हम सोचा कि देखो समधिनी, एक बात साफ साफ कहे दई थे, पतवाह अब हमारी है, हमरे घर का आए, अब हमरे मर्जी से काम होई। पतवाह का हम पठाउब ना, बताए दई थे। राजी खुशी से एक दो दिन की खातिर लई जावा चाहा तो कौनो बात नहीं न, बाकी हमेशा हमेशा के लिए हम ना पठौबे। अब हमरे घर का पतवाह आया, और जौन शर्त रखे न है, उ शर्त पर पानी फेरब, उ शर्त वर्त अब हमका स्वीकार नहीं ना। अरे बहन जी, हमार पूरी बात तो सुन लियो, शर्त का नौबती नहीं आई है, उ तो दहेज हम तुमका दिए आयन है, सोचन कि साल भरी अब होई चाहे ना होई, 5, 6, 7 महीना होई गई है, अब रिश्ता आजमाए लीना है, रिश्ता अच्छा चली रहा, सबके दिल से दिल मिली गए हैं, तब कौन जरूरत है अपनी बिटिया का अपने घरे लई जाए का? अब दहेज रखो अपने पास। ओहइ त हम अपनी देवरानी के इतनी आसानी से थोड़े जाए देइत। हमका हमार देवरानी इतनी पसंद आइगे कि पूछो ना। ए समधिन, तुम तो अचानक आए के हमका डेरवाइन दिहो रहे, हम सोची लिए आई होइहो। देखो, हम पंचे शर्तन पर शादी जरूर करा रहा है, लेकिन वह नौबत नहीं आई। हमार पतोहिया इतना अच्छे से हमार बेटवा पतोह रिश्ता निभाइन है कि लागत सात जनम में यहाँ यही अपन पति पत्नी बनी है। उ तो देख ली ना समधिनी, हमार बिटिया आज तक का कौनो शिकायत नहीं करिस। दिल से दिल मिल गए हैं, काव करे का यहाँ सबके। तोहरे पतोहिया तोहार घर में काम धंधा सब निपाटी रही, सब कुछ तो कई रही, तुमका कौनो शिकायत का मौको नहीं दिहिस। बस तुमहू खुश है, हमहू खुश है। तो यही खातिर हम सोचा कि ला अब दहेजे रखी के का करी, अब दे आई जाए। बहिनी, टराली बाहर खड़ी है दहेज के, अपन दहेज धरत उठावत जाओ। बिना दहेज के शादी कई दीन गवा रहा है, माफी चाही तो जौन शर्त धरे न है, माफी चाही तो बहिन जी, अब अपन दहेज धरत जाओ। देखो समधिनी, अब हमका दहेज के जरूरत ही नहीं ना, हमार असली दहेज तो हमारी पतवाह आए। काव करबे हम दहेज? हमार पतवाह तनी अच्छी मिली, पूरा घर संभारे है, काव करबे हम दहेज? वापस लौटा ले जाओ। चला, हमार अम्मा का सोच बदल गए, हमार साक्षी का देख के। नाही समधिन, जहि के नाम से जौन चीज चली आवत है, चली आवत है। अब हमार फर्ज आए रहा बिटिया के नाम पर दिए, कहिया धरत जाओ। देखे बहिनी होरी, दहेज मैटर नहीं करत, दिल से दिल मिले के चाहिए। पतवाह घर संभारे वाली चाहिए, चाहे लव मैरिज वाली हुए और चाहे वह अरेंज मैरिज वाली। जौन मनई हौहा उड़ाए कि लव मैरिज वाली पतवाह नहीं टिकत, अरे टिकत तो अरेंजो मैरिज वाली नहीं। जौन घर भर वही का देख के आवत, शकल सूरत देख के आवत, बाद में का से का निखर जात है। आय? और लव मैरिज में यहाँ तो मनई फिर भी साल 6 महीना जांचे परखे रहत है, तो ऐसा कुछ नहीं, जइका जौन स्वभाव जस रहत है, जस रहत ही है। तो यही खातिर बहिनी होरी कही, चाहे लव मैरिज हुए, चाहे अरेंज मैरिज हुए, जइका स्वभाव जौन रही, उ जौन है वह रही, बदल के ना रही। चाहे जस करी हो तो कौनो फर्क नहीं ना। लवो मैरिज वाली पतवाह बदल जाती बाद में, अरेंजो मैरिज वाली। बाकी आप लोगन के वीडियो कैसी लगी, जरूर कमेंट करके बतावत जाए भाई। शर्तन पर शादी भय रहे, कैसी लगी आप लोग जरूर कमेंट करके बतावत जाए। हमार रिश्ता कैसा लगा है, आप घर भरन के बीच में कैसा लगा है, जरूर बतावत जाए। और दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो चैनल का जरूर सब्सक्राइब कर लियो भाई, वीडियो का लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दियो। तब तक के लिए मिलते हैं किसी नेक्स्ट टॉपिक के साथ नेक्स्ट वीडियो में। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।